Hello, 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 hello. बस ये। बहारा जल्दी जल्दी, ये खाली तुका खाए मोटाई के बा, ये मोटाई के भैंसी अस के बना, आधे औलाद तो तोहरे हुइहैं ना, जिंदगी बझनिये रहबो, बझनिये तो। का जानी कवन करम हमार भय रहा है कि जौन बझनी के साथे हमार पाला परा है। जिंदगी भी ये बझनी के मुँह देखे के बाटे, जब से सोई के उठा और संझा से। का सासू अम्मा, केहू अपने से गढ़ के डार लेत है पेटवा में? अगर अपने से केहू गढ़ के डार लेत होए तो बतावा, हमहू डार लेई गढ़ के। जब भगवान देइहैं तबे तो पाइब। सुबेरे जब से सोई के उठा तब से सासू अम्मा खाली है, एक्के शब्द तहार हम सुनीत है, बाझिन हऊ, बाझिन हऊ। का हमहिन कहत हई? हमहिन ना कहत हई, रान पड़ोसी सब कहत बा, सुनत सुनत हम कचाई गए हई। ए बनवारी बेटवा, हम तो इहे कहबे कि तू दूसर बियाह कइला बेटवा, दूसर, ऐसे जिंदगी भी रहबे बिना बेटवा लड़किया बच्चा के? उनका छोड़ छाड़ दा बच्चा। जब कहत रहे कि पहलवे कि बेटवा हो मोटाई गदही भई बा, उ लड़की निक नाय ब्या, तो तोका बहुत सुंदर लागत रहिन, बहुत सुंदर। कहा है कि माई हो, हम ओसे प्यार करीत है, हम वही से बियाह करब। अब ये तो है बियाह के नतीजा, देख ले बेटवा का हाल होत बा। जब मोटाए मोटाए गदही होई गई, तो उनके लड़किया बच्चा होइहैं। कितना तोका समझाए है, लेकिन तू हमार बात मान्या ना है। मारे ब्या, हमार माई हमार जान खाए लई गई ब्या। सुबेरे जब से सोई के उठी थ तब से इहे एक्के बात, इहे एक्के बात, दूसर बियाह कइला बेटवा, दूसर बियाह कइला बेटवा। अरे हमरे नसीबिया में ना लड़कवे बच्चवे होइहैं त का दूसरे बियाहवा करे होई जइहैं? जब भगवान देइहैं तबे त पाइब। तोरन लोग बताए दा भइया बाबू, हम कवन सलाह लेई? तोरे लोग के इंतजार करब भइया बाबू, जवन सलाह बतइबे उहे लेब। जब माई हमरे नसीबिया में लड़किया बच्चा नाय हैं, त कहाँ से पाइब हम? वही के कमी बाटे। नाही बेटवा, तू दूसर बियाह करा, हम एक्के बात कहब, दूसर बियाह करा बस। लागत है हम्मे घर छोड़ के जाए के परे। अब जाई हमहू कहूँ मर धस जाई, अब यह घरे गुजारा बसारा ना बाटे हमार। न रहब, न सुनब। रोज रोज की करकच सुनत, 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 सुनत हम एकदम कचाई गए हैं। हे मोटका, अब हमहू जात है घरे से जानो, अपन ही रहू, अपन ध्यान रखू। कहाँ जात है आजी? कहूँ दूरे? अब अगर हम अपने मेहरारू से बताई देब त हमार मेहरारू रोए रोए मर जाए, हम बताइब ना। नाही मोटकी, तनकी चौराहे जात हई, जाने, जात हई चाय पिए के मन कहत बा। बैठा जी, अब्बे हम चाय बनाए के लाइत है, तू बैठा ही अम्मा के लगे। नाही, हम अम्मा के लगे ना बैठब, हम जात हई चौराहे पे। जल्दी आया जी, जल्दी, देर ना किहा। मोटका, अबहिन तक का तहार झाड़ू ना लाग भे, बिन झाड़ू लेहे तू टहरत हऊ। जा लवा एक लोटा पानी द्या, मुँह धोई। ठीक बा सासू अम्मा, जात हई लाइत है। एक घंटा से मोटकी गई बा पानी लावे, का जानी कहाँ बे आए बहिन। ला सासू अम्मा पनिया, मुँह धोई ला। जा, जा जल्दी से कुछ बनावा उनावा, जा नु, अहिया हमार मुँह न ताका टुकुर टुकुर। तोका हम देखे नाई चाहित देखे, का जानी कब हमरे बेटवा को घोर के पियाई देहे हऊ, ओका कही थे दूसर बियाह कइले, सुनते नाई बा। हे दादी, हे दादी, अरे बनवारी भइया, बनवारी भइया। का टिंकुआ हाफत की आवत है? का बनवारी भइया, बनवारी भइया करत है? का भा बनवारी भइया का? गए तो हैं बजारे। अरे, अरे दादी अम्मा, बनवारी भइया बजारे नाय गए हैं, वही पेड़वा पे चढ़ के बैठे हैं, वही पर से कूदे जात हैं, जौन उहे पेड़वा बा सड़किया किनरवा, वही बनवारी भइया बैठे हैं। का भा सासू अम्मा, का भा हमरे उनका? कुछ नाय भा मोटका, कुछ नाय। जौन कुछ होत बा, कुल तोहरेन कारण होत बा, कुल तोहरेन कारण, दूसरे के कारण नाय होत बा, तोहरेन कारण होत बा ई सब। चल बेटवा, चल बेटवा, देखाओ कहाँ हैं हमार भइया। आवा दादी अम्मा, जल्दी जल्दी आवा। हे भगवान, तू सबके रक्षा करत है, हम सुनित बहुत दयालु हया। हमरे सुहाग के रक्षा किहा भगवान, हमरे उनका कुछ न होए। सासू अम्मा गए हैं। मारे हैं न माई हमार जीव कचुआए हैं। सुबेरे से जब से सोई के उठा, तब से कहिए दूसर बियाह कइला बेटवा, दूसर बियाह कइला, बझने के मुँह न देखा। अब आज हम निर्णय लइ लेहे है, निर्णय लइ लेहे है कि ई पर से कूद के आपन जान दइ देब, न रहब, न केहू के बात सुनब। अरे बेटउआ, अरे बेटउआ, तू कहाँ पेड़वा पे चढ़ के बैठा है? उतर आवा बेटवा, का करे तू पेड़वा पे चढ़ा है? उतरब ना, उतरब ना माई, आज ही पसे आपन जान देब। सुबेरे से जब से सोई के उठा, मोटका के बात सुना, तहार बात सुना, हम बात सुना सुना त एकदम कचाई गया है। उनहू के जब सुना, कहिए रोज सासू अम्मा सुबेरे से उठ के ताने मारा थी, और तोहरे लगे आवा, तो तू रोज कहबू, "बेटवा दूसर बियाह कइला, दूसर बियाह कइला।" उतरि आवा बेटवा, उतरि आवा। बेटवा, अब हम कहियो न कहब, कहियो न कहब बेटवा भूले में, अब हमरे मुँह से कहियो न सुनबे बेटवा, लेकिन उतरि आवा। अगर बेटवा तू कूद के मर जाबे, बुढ़ापो में के हम्मे तोरे बाबू के उठाए बैठाए बेटवा, के बुढ़ापो में सहारा बने बेटवा, के रहे? ए बेटवा, तू उतरि आवा। हमरे आँखी के चिराग हया, हमरे आँखी के चिराग हया लालू, अब तोका हम कुछ न कहब। उतरि आवत हई माई, तोहरेन बाती पे उतरत हई, लेकिन अब आज के बाद अगर कहू तो फिर हम्मे पइबू ना। ले आई गे माई, अब चुप हो, चुप हो जल्दी से, तोहरे कहे हम आए हई, नाहीं तो हम आइत ना उतर के। अरे हमार बेटवा, हमार बेटवा, जैसे लागत है आज हम तोका फिर से जन्म देहे हई बेटवा। चल माई चल, मोटकी त नाहीं जानत बाटे कि हम मरे जात हई, नाहीं तो रोए रोए जान दई देती होए मोटकी। जाना थिन भैया, जाना थिन, हम गए घरा बताए है तो रहीन है, जाना थिन भौजी। माई, जल्दी घरे चल माई, जल्दी, नाहीं तो हमार मोटकी रोए रोए जान दई देती होए माई। भैया बाबू लोग, महतारी रोए रोए जान देत बाटे, ना फिकिर परी बे, मेहरारू ताई इतना फिकिर परी बे, इनके मेहरारू रोए रोए जान दई देती होए, महतारी के ताई तंचियो नाय। लेकिन अब तो दहशत बनि गई बा, दहशत, अब कुछ कहऊ लायक नाय बा। ये कहूँ जान ओन दई देइहें, अकेले आँख धोए हइयो हैं। हाँ बेटवा, हाँ, आवा, आवा, चला बेटवा, नाहीं तो सही कहत है, हमार पतोहिया रोए रोए जान दई देत होए बेटवा, आवा जल्दी। अबहिन सासू अम्मा आइन ना हमरे बनवारी के लइके, का जनी कैसे हमार बनवारी हैं, का जनी कैसे हैं, हम कुछ खबर नाय पावत हई। ए पतोहिया, पतोहिया, आई गे हमार बेटवा। उठा, उठा हमार मोटका, हम जानत रहे है, हम माई से कहत रहे कि हमार मोटकी रोए रोए जान दई देती होए। उठा, हम तोहका छोड़ के ना जाबे, तू कैसे जानत रहू है कि हम मर जाब, तोहका छोड़ के ना जाबे। आई गे है जी, भगवान के लाख लाख शुक्र बाटे, नहीं भगवान बचाएन है तोहका और केहू नाय। जा बेटवा ताई कुछ ले ओए के आवा दुलहिन। हाँ जी, बैठा, हम जाई तोका ताई कुछ लाई खाए पी ला, सुबेरे से ऐसे निकरा रहा थे। जा, जा मोटका, लावा कुछ, लावा कुछ खाई पी। बैठा बेटवा, बैठा। ए बनवारी के माई, बनवारी के माई, तनी बहरे आवा। आवत हई बहिनी, अउतू ना अंदर ओए। नाहीं अंदरवा ना आइब, आवा जल्दी से। हे, इहे बनवारी के माई कहत रहे, ये लड्डुआ ला धइला। हमरे पतोहिया के लड़किया हुइया बाटे, वही खुशी में पूरे गाँव में बाँटत हई। बड़ी बात भा बहिनी, लड़किया हुइया बा। चला तनकी बैठा, अब्बे जाऊ, एक्को दिन वैसे नाहीं देखातू बहिनी। नाही बनवारी के माई, तोहरे घरे में हम बैठब ना। तोहार पतोह बाझिन आटे, ओके मुँह नाय देखे के मन कहत, हम बैठब ना। हमरे पतोही के लड़किया होइया बा, ओके मुँह देख ले, कहूँ हमरो पतोही के ना खराब होई जाए। ठीक बा बहिनी, ना बैठा। का पता कहूँ भगवान सुनत होए, हमरो पतोहिया के होई जाए। आज 10 साल से तहार पतोह आवत जात बे, भवे ना कीन, अब भगवान सुन लेइहें तोहरे पतोहिया के होई जाए। अगर तोहरे पतोही के लड़के होई जाए तो हम बार बनवाई देब, बनवारी के माई। अगर हमरे पतोही के लड़के ना भा तो हम बार बनवाई देब, और होई जाए तो तू बनवाई दहु। अब जात हई हम भगवान के लगे। ई चाची आई के काव हमरे सासू अम्मा के चढ़ावत हैं। अच्छा चलत हई बहिनी, हमार पतोह कुछ कहे ओए पावत ना। आवत हिन बोली सुनावे, लड्डू खियावे ना आ रहिन, बोली सुनावे आए रहिन है। ए दुलहिन, जा तनकी तैयार होई जा और चले के बाटे मंदिरे। ठीक बा सासू अम्मा, जात हई तैयार होई के आई थे। चला दुलहिन तनकी जल्दी जल्दी आवा। कहाँ छोटू के माई पतोहिया के लइके घूमत हौ? गए रहे मंदिरे, मंदिरे से लौटी ही अपने पतोहिया के लइके। तू कहाँ जात हो अपने बझनिया पतोहिया के लइके? हमहू मंदिरवे से लौटी है बहिनी, मंदिरवे लियाए के गा रहे। ए दुलहिन, तनकी रस्ता बेराई के चलू रस्ता, उ बाझिन है जानू, ओकरे बगली ना परू। जा सासू अम्मा, ऐसे केहू के नाई कहे के चाही। ए सबका भगवान देर सबेर लड़किया बच्चा देत हैं। अब तू हम्मे सिखैबू काव कहे के चाही काव ना, बस जेतना बतावत है ओतने करू। ओकरे बगली कहीं चले के नाई बा, चला घूमे, दूसरे रस्ता कहीं चलब। ठीक बा सासू अम्मा। का जनी केतना गंदा विचार बा हमरे बुढ़िया के। हे बूढ़ा, लौटि आवा, अपने सभे ऐसे ही चली जाए द चाची ओची का जानू। चाची से जब देखा तबे ताना मारत रहत ही। मारे दे दुलहिनिया, मारे दे। चल यही की घूम चल, कहत है लेकिन सुनत नाई हो। चला दुलहिन, मन में टेंशन वेंशन ना लिहो, उनके बात के एक्को पैसा के टेंशन ना लिहो। हम्मे टेंशन नाई बा सासू अम्मा, कवन टेंशन लेबै? ई छोटुआ के माई आवत रोज हमरे पतोही के बोली बिसेड़ी सुनाई के जात है। हमार पतोह देखा कैसे भागी गे। एक महीने से ज्यादा होई गे, अबहिन हमार पतोहिया कुछ बताइस नाय। अबकी बहुत भगवान का मनाई के आई है बहुत। ए सासू अम्मा, सासू अम्मा, ठो खुशखबरी बा। का बा दुलहिन, कौन खुशखबरी बा? सासू अम्मा, पेट से हैं, पेट से। जानू भगवान सुन लेहेन तहार सासू अम्मा। अरे हम जानत रहे है कि बहिनी भगवान सुनिहैं, जानत रहे है कि अब जाई लड्डू खियाए आई तो छोटुआ के अम्मा का। लागत है अब चाची मुड़ मुंडी होइ गई हैं। चाची और अम्मा शर्त लगाए हैं इन दोनों जनी, अगर हमरे लड़किया न होए तो अम्मा बार छिलाई लेइहैं और लड़किया होइ जाए तो चाची। जाई दुलहिन, जाई उनके मुँह मीठा कै आई। ए छोटुक माई, छोटुक माई, ए बहिनी, ला छेना खाई ला। कौने खुशी में बनवारी के माई छेना लइके आए हो? अरे छोटका, मोरहू पतोहिया के लड़किया होइया बाटे, ला बहिनी खाई ला और चली हम। आवा बैठा बनवारी के माई, ई कैसे होई गे? आज 10-12 साल के तोहरे पतोहिया के लड़के न होत रहे, ए कैसे आज? अब बहिनी, अब काव जानी कैसे, लेकिन एक बात बा कि अब बार छोलावे ताई तैयार रहू बहिनी, तू शर्त लगाए हो ना, और तुहिन शर्तिया लगायो है हम ना। हाँ, हाँ, ठीक बा, जब तोरे पतोही क होई जाए त हम बार छिलाई लेबै। बड़की आए हैं बार छिलावे वाले, जब होए पाए तब उनके पतोहिया के ना। ए दुलहिन, ले इहे छेनवा धइला घरा में, जात हई हम कौनो पंडिते के लगे, जाई कौनो तांत्रिक वांत्रिक से ना कुछ पूछ के लइके आई, तो ओकर पतोहिया के दई देइत, खाई ले तो ओकर लड़कवा खराब होई जात है, नाहीं तो बहिनी हम्मे बार छोलावे के पड़ जाए। जा सासू अम्मा, केहू के बारे में बुरा नाहीं सोचे के चाही सासू अम्मा। का पता तू उनके बारे में सोचा तो उन्हन पतोहिया के गलत होई जाए। केहू के बारे में बुरा ना सोचे के चाही। आई तो खुशी के बात बाटे कि उनहू के लड़के होई जाए हमरे साथे साथे दोनों जने के। कहिया से आवत जाती हैं। तोहरे ताई खुशी बा, हमरे ताई नाहीं खुशी बा। हम अब्बे जाइत है और देखत नाहीं कहूँ पूछ के आइत।